यह लियो, अब यह समय रहा बप्पा घर से गायब हुए। ये बप्पा, अरे बप्पा हो, बप्पा, अरे सुनो तनी, कहाँ हो? काव बताई, देर में देर हुआ था। अरे का हो रे खरहरिया, का हो ललात है? ससुर कहू नहीं कहे, जानत हो पेट गड़बड़ होइगा है, तो और उल्टे परेशान करत हो तू। बप्पा, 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 मारी पकड़िया ललात हो ससुर कहू। अरे बप्पा, अरे हम जात हई अपने मेहररुआ का आनै। तो जाते नाहीं सारे, का हमसे सलाह लिए थे? हमरे तो सबेरवे से हगागी पकड़े बा, या खुराक दवाइयो नाहीं पूछत है ता। अच्छा सुनो, हम मेट्रोजिल वहीं धरे हई अपने मुड़वारी तकिया के नीचे, वका खाइ लियो, जो तनिको तुहें फुर्सत होइ जाई बप्पा, तो तनिक खीर पूड़ी बनाए डारियो, तहार पतोहिया आवे वाली बा। करे आउन हमार सारे, हगस छुट्टी पाइब तब तो बनाइब। तो का पूड़ी क परा है यहाँ, भिनहवे से हम कढ़ी छानी थे। ओई बिसलेरी क बोतल, तब का करी ससुर कहू, कहाँ पाई बोतल? घंटा भर तो चिल्लाए चिल्लाए लोटा हेरेन है, तब यह बोतल देखेन, अब यही भरी भरी काम चलाई थे। हुआँ संडासे में गएन तो पनिये नाई है, ससुर कहू नहीं का टंकियो नाई भरे रहते हो। अरे अभी रतिया में एक टंकी भरेन है, जब 50 दाईं हगागी पकड़े है तो अरे तब टंकी क पानी बची। अच्छा तो हम जात है ललका का आनै, ललका क लाओ चाहे पियरका क लाओ चाहे उजरका क लाओ, हमसे कहा मतलब, हम फुर्सत पाइब तो खीर पूड़ी बनाइब, नहीं तो ऐसे दिन भर कढ़ी छानब। अरे बाप रे बाप, बड़े जोर लाग रे। जाओ, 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 हगो। काव बताई, बप्पा क पेट खराब होइ गए। हुआँ आज जाबे रहन अपने मेहरारू का आनै। चलो, लई आई वन्ना। आवे दुई कौर बनावे। नहीं बप्पा ऐसे कढ़िए छानत रह जइहैं, हम मर जा भूखन। चली बाऊ, लई आई अपन मेहरारू, आराम होइ जाई हम। बिना मेहरारू घर सून है। अब से आए जइहैं तो जल्दी ना जाए वाए देब नैहर। आज ताश खेले का खेल ही खतम होत है। पिछले 3 दिन से हम ही हार जाइत है। अब बताओ, हमरे ही रोटी तोहरे लोग पलत हो और तोहरे लोग हमार हरदम हराई देत हो। हमार तो अब यह पारा आई है कि तोहरे लोग का अपने घर के नौकरी से निकारिन दी। अरे मालिक, अपने घर के नौकरी से हमरे लोग का निकार देबो ना, तो तोहार बाग बगीचा कुल बिलाए जाई, टाँड़ा लाग जाई, घुनी जाई, ऐसे खड़े खड़े पेड़वा सुखाए जाई। हाँ, इतना पैदावार आमे, अमरूदे, जमुने, कटहरे खुआ त कुल हमरे लोग के बदौलत। ई तो है रे, तोहने के बदौलत तो हम सेठ हई। अच्छा ठीक है, तो बिहान से टाइम से जुट्यो, पेड़ पल्लो सींच साँच के भौरी के, ओकरे बाद एक चाली फिर ताश होइ जाई, ठीक है? ठीक मालिक, ठीक, ठीक। जाओ आज तोहरे लोग, बिहान फिर जुटा जाई। चलो हो, चलो, चलो। ए, लई तो चला था हम अपने घरे, लेकिन आज हम थकी मांदी है, हम खाना पानी बना किनारे ना जाब, हाँ। अरे तू तनिको टेंशन ना लियो हमार रनिया, बप्पा खीर पूड़ी कुल बना के तहार इंतजारी करत हाँ। हम घर ही से कह के चला रहन कि बप्पा छान छून डार्यो। आओ चलो ना, चलो वहीं अगवा पेड़वा के लगा खड़ा कई के गड़िया तनिक पेशाब साफ कइ ली यार। तब चलो, लेकिन छाहे रोक्यो। हाँ, हाँ। अच्छा सुनो, हम पेशाब कई के और वह दूर नल देखात है, कुल्ला उल्ला कई के दुई घूंट पानी पी के अब आइब, तू ही ठाड़ रहो। जाओ, जाओ, तू टेंशन ना लियो, कौनो हमरे बाघ लागत है का? हम यही ठाड़ रहब, लेकिन जल्दी आयो। अरे क्या जाने पेशाब करत करत कुछ और उतरे लागे तो वो कइ लेब। तोहरे दादा वाली दशा होइगा का? हाँ, ही वो मेहरबान आए भाई, लेकिन कियन सक्कवे मिटावे लागी, शंका कुछ बनत है वैसे, पर असर घत। लेकिन तो जल्दी करो, कितना हुआ तो जंगल हुआ, जाने डर तो लगबे करी मेहरारू जाती हुई। अरे हम आई जाबे। खानदानी असर है। गए मेहरारू आने, लइका लौटा था, घास मुतास कुल लाग गए, हाँ? अरे हे मालिक, अरे हो देखो, अरे जंगलवा में बहुत बढ़िया माल। अरे वाह, हम तो बाऊ जात है अपनाए लिया यार, हमरे लायक ही। काहे? पहले हम देखन हमार, करे हमार नौकर वे। ए मनवरिया, तहूँ यार मुँह कर का निहारत है? सरऊ लुआंग, पहले चलो यहाँ तक लाओ तो का घिर्राई का। ए हाँ मालिक, यहाँ तक तो दिमकवे नहीं पहुँचा। चलो हो, पहले घिर्रा के लई आवा जाए। हाँ, अकेले देखा तो ही, आगे पीछे लागत है क्यों है नाई। अरे स्कूटिया खड़ा है यार, क्यों ना क्यों होइहैं जरूर आसपास। को हो मालिक? अरे ऐसे पहले मुँह पकड़ के घिर्राए लावा जाए बगिया। चलो हो सब है, बढ़ी चलो हाली हाली। हाँ, हाँ मालिक। अरे दहिजरू पूत लोग, तोरे लोग के आँख फूटे, गोड़ टूटी जाए, कान बहिर होइ जाए, बहिन भाग जाए। अरे मालिक, ये तो बहिन भाग जाए के श्राप देती। तो ससुर कहू जेकर भागे लायक होय ते डराओ, ले चलो हाली का। ओए, अरे ये हमरे बॉय कहाँ चली गई? कौने ओर चली गई, कहाँ चली गई, बतइबो नाई किहीं। हई रे, ये रे हमरी रनिया, बिना तू बताए कहाँ चली गयू सजनिया। हाय रे तार जुल्फी, यस जो हम जानित तो अंगई लीत रनिया। हई रे, हई रे मोरी रनिया, ऊ कमन मुआ हम देखाइब रे रनिया। बप्पा जो पूछिहैं तो काऊ बताइब रे रनिया। हे मालिक, हम इजाजत दियो, हम लइके चली अपने घरे, काहे से अभी हम कुंवार हई। हमरो पहिल की मेहररुआ छोड़ छोड़वल होइगा। मालिक, हम इजाजत दियो, हम लइ आब। अरे ऐसे कैसे? हमार भले छोड़ छोड़वल नाई भा, एक मेहरारू पहले से मौजूद ही। हमरे मने धन का कमी है, हमरे रोटी पे तोहरे लोग पलत हो, हम लइ जाबे ना। अरे बापा, ई कुल का तोहरे लोग का, तो हम बिहान तो आला, हमार मरद वहीं चला गए रहे संडासे कुल्ला पेशाब करे। और तोहरे लोग लगे हम लाद के लेके चला आयो। सबसे पहले हम ही देखे रहन, हम लइ जाब। नाही हो, हम पहिलकी मेहरारू छोड़ दिया है अपने ना, तो हम बहुत प्यार देब, हमरे पर रहो। अरे हम सेठ मनई है, हमरे रोटी पे इनके लोग पलत है, हमरे पर रहबू ना तो हमार मेहरारू तोहार नौकर बन के रही। हमरे पर रही जाओ, कोनो झंझट नाहीं रही, कुंवार आदमी है, हम कुछ नाहीं जानित, हमरे पर रहो, सबसे पहले हम ही तुम्हें देखे ना। अरे बाप रे बाप, हम गजब असमंजस में पड़ गए ना आज। उन्हों ना सफाई का हगासे मुतासे करा वही समय। अघाई जा तब भी नहीं खबर मैया रहे, कुरुच कुरुच। एन्हन से बचे कत्ती लागत हमें कोनो दिमाग लगावे पड़ी। सुनो, हम तोहरे चारों जने में से तेकरे पर रहब, जे ढेर घड़ी तक आपन आँख मून के खाड़ रही। चलो देखे के कि के ढेर घड़ी तक आपन आँख बंद करके रहत है। अरे हम्मे कहि दियो तो हम 24 घंटा अखिया मूने रह जाई। हम्मे कहि दियो तो हम चाकू भोंक के मरि जाई, जिंदगी भर के लिए अखिया बंद होइ जाए। अरे वो चाकू भोंक के जिंदगी भर के लिए आँख बंद करबो तो पइबो कैसे बंद? मरि जाबो तब। ए हाँ हो, हम्मे तो इन्हें पावे कत्ती कहि दो, दुई रात दुई दिन हम अखिया बंद राखी खोली ना। तो चलो, होइ जा कंपटीशन, सबसे ढेर घड़ी तक हम ना मूने रह गए, तो असिल सेठ हमार नाव नाई। तो चलो मूनो, वन, टू, थ्री। कुल दहिजरा पुतवे अखिया मून लिहा, कोनो ना हिलत है। अब यह बढ़िया चाना सैया से हम तिड़ दी। दादा, ई कोनो ताके ना। लाओ दौड़ल ला जाई। अरे माई हो, अरे दादा हो। लाओ भाग जाई दादा, हाली भाग जाई। अरे माई हो, अरे दादा हो। अबे सारे ई का? अरे ई तो गायब ही। ई तो गजब का आँख मा धूर झोंक के गए सेठ। बताओ मूर्ख बन गवा गए। अरे ससुर को उ लोग ऐसे पहले कि उ फुर्र होइ जाए कि ओका हेरे कोशिश करो। चलो चलो पीछा करो। इतने देर तक आँख बंद रखा गए रहा, भागी गए वही अब। वह मोक लागत है। अरे चल बाओ, चलो हो, चलो लपक चलो। साले को मूर्ख बन गए। अरे हमार रनिया, रनिया से रनिया, कहाँ चली गई रही हमके छोड़ी के कनिया? अरे हियाँ अब रोवा गाओ ना बैठ के, जानो कि नहीं? जानो? हमरे पीछे गुंडा लाग गा, हमें कुल उठा ले गए रे। नहीं हमार रनिया, तू झूठ बोलत, तू केहू से बदे रही, गए रही मिलाए। हो देखो, हो देखो यन्हा। कै मिला रहे? तीन तीन चार चार मिला। अरे मोरी बप्पा, ये एक से नाई चार से तार चक्कर चलत रहा। हियाँ तू आँखी मास भरे हो, मेहरवन का ते रोए रहा हो, और हमरे ऊपर जौन आरोप लगावत हो छिनरई का ना, अब आ जाइए कुल, अब तू टांग ले जाइए और फिर से हम। नहीं हमार रनिया, हमें लागत है तू केहू मिले गए रहो। अच्छा हमार कसम खाओ, मुड़े फात है का? हे लागत है तोहार ढेर कजा लिखा है। अब बेचारा वही कचर के धुनी है तुहा, वही में से एक मिला इतना पहलवान है ना, जो ऊपर चढ़ी बैठी ना तो लीद निकल जाई तोहार। कैसो कैसो हम बच के आए हैं। अच्छा आओ तो बैठो, लेकिन अब से जो तो तू हमें धोखा दियो तो अब हम रोइब गाइब नाई, सीधे दूसर बियाह कर लिया। चलो तू, अब तू ऐसा नहीं सुधरबो, चल के तार शिकायत वापस करे पड़ी। अपना चाहे जौन करत ही खुलेआम, और हम इन्ना कति रोत रहें तो हमार शिकायत करिए वापस। ए बप्पा, बप्पा, बप्पा हो। का हो, अरे सारे, आइ गए कचवा आवे। अरे बप्पा, आइ गए तार पतोहिया। अरे सर, वो तो का करी, आरती उतारी। यहाँ हगी पकड़े, हग दाव नाई मिलत है। अरे बप्पा, तू कुछ बनायो बनायो नाई? सरऊ, बिना वैसे कढ़ी छानी था, कहा था कुछ बनायो नाई। तू कहाँ रहि गए रहे हो? इतने देर तक हम तो तार हिसाब ना ली था। अरे बप्पा, ये हेराइ गए रही बीच रही हम। अरे सारे, हेराइ गए रही कि कहूँ केहू से चक्कर चलत रहा, मिलत रही रे। अब तू ही पूछो बप्पा। बप्पा, गोड़ धरी था। अरे अब उठी पराओ, गोड़ी धरत हियो। अगही गाड़ी वहाँ का दनी धोए हैं कि नाई? उठ जा, उठ जा रे पतोहिया, अब हट जा। पनिया कम परि गए रहा, धोए ना आई। जा पतोहिया, जा, त घर मा जा। तो कहत रहे पूड़ी छाने हुई है और का बोला खीर बनाए हुई है। अरे यार, तो का करी जब सवेरे में हगत हाँ बे। हे, त कहि दे पतोहिया घर में जाए, हम जाई त कदो दूध वूध हेर के लाई त तब बनाई थे खिरिया। ठीक है बप्पा, कहि दी थे, जाती। जाओ तू घर में जाओ। मारे भूख के पेट कल्लात है। जाओ बप्पा, दूधवा हेर के लाओ। ससुर कहू नहीं का मेहरारू ला, खाना हमसे बनवाई है। अब का ताकत हो खड़े खड़े? थकी मादी आ है। अरे तो का करी, चली गोड़ दबाई? कह दाई कहबू, समझी थे तोहरो वाली, अब हमहू बप्पा मिलके खीर पूड़ी बनाई दिए। हे, अब बूझी गए, सबका ऐसे बुझाइया मरद मिला। हाँ, तो देखो, आई गवा ग तीनों जनी आप लोग से कुछ बतुआए, 1 मिनट सुन लिहा जाई, तब जावा जाई। आज 10 मिनट का वीडियो डारा रहा, कहा गे कि त्योहार का दौर है, तो खलियो नाई हुई है, बड़ा वीडियो का डारी। तो फिर दिमाग लगावा गे कि नाई, आज संझो कट्ठू पड़ जाए। तो आज समवा का, मने सझवा का 6 बजे एक वीडियो और आई। हाँ, जेकरे घर में नाई त्योहार मनाए जाई है, तो दुई वीडियो के लिए पुत उठाओ। और जेकरे घर में मनाई जात होई है, तो 10 मिनट के नाते डारिए कि टाइम उतना मिली ना कि बढ़न वीडियो घंटा भर बैठ के देखो सब है। तो अपन छोट रही तो मनोरंजन हो, बढ़िया रही, कुछ अलग टाइप से मनोरंजन वाला लई आवा गए कि एक दो रोज ऐसे पड़े। हाँ, जैसे पहलवा डारा जात रहा 10 मिनट का, 5 मिनट का, वैसे कहा के 5 मिनट ना, लेकिन 10 मिनट का जरूर डारी दियो, एक ठो सबेरे, एक ठो संझा। तब का बोला था, आप लोग से कोनो बात कबो नहीं छिपावा जात, तब परसों से बढ़न बढ़न वीडियो आई। हाँ, अभी 10 मिनट वाला खाली कॉमेडी रहत कि हंसो खूब। और तके बड़का मा कहानी रहत है। तो ठीक है, जानकारी दे दिहन, अब चला जात है हमरे लोग। जिंदगी भर आप लोग का, हमरे लोग का रिश्ता बना रहे, बढ़िया बढ़िया वीडियो बुढ़ौती तक देती रही, सुते सुते देखो सब। अरे मने बैठू देख सकत है, काहे सुते का थी। और हमरे पूरे टीम के तरफ से आप लोग का हैप्पी होली। चलल जात है, बस संझवा का खूब मजेदार हंसी वाला वीडियो आवत है। हाँ, तक अब 2 रोज ऐसा है सही, ओकरे बाद कहानी देखे, बड़ा हंसी से भरपूर है।